दहिजरा का पुतवा फिर आइ गे, आइ गे फिर इनी बहुर काटा करत हवा, हैजा काटा। अरे का हो छम्मक छल्लो, बकरी चरावत हियो? नाई हो करठऊ, गाय चरावत हई, आ दुइ ठो हथिया चरावत हई, तोहरे बिलगात नाई बा। चराओ, चराओ भाई, तहार चली है, चाहे गाय चराओ, चाहे भैंस चराओ, चाहे हाथी चराओ, चाहे मनई चराओ, तहार चली है यह साइत। दहिजरा के पूत हो, हम केतना मनई चराइत है, केतना मनई चराइत है। चलित है अब दखिनहा से वरहन दीत है, चलित है अब दखिनहा से कहित है, कहाँ गई है? देखत है भैया, अरे मुँहा से निकरि गया, लागत है आज फिर पिटवाई दीहैं ये आज। हाँ, अब सब बताओ आप सब कमेंट कइके, एमहन कवन बात बोल दिहन हम? अरे पूछ लिहन कि काव चरावत हिउ, कवन बात गलत कहि दिहन? अब ये जइहैं हमरे अम्मा लगे वरहन लइके। भैया, लेकिन एक बात है, अगर बिटियन के देखो नाई, तो कहिया कुत्ता देखत नाई है। अब अगर जो देख लियो, तो कहिया कुत्ता हरामी देखत बाटे, हैं? चला जाओ, चला जाओ यहाँ से, नाई अब तुहें बताइत है वही लागे, यहाँ बरबराओ ना भुजाए टऊ, यहाँ से चला जाओ। अच्छा ठीक है, चलित बा फुलगेना, लेकिन हमार जरूरत लागी तो बतायो। आधी रात पछिलारा सात सुबेरे दिन दुपहरिया हम हरदम हाजिर रहब, ठीक है? घबरायो ना तनिको भर, ठीक है? नाई भाग गए, जाई तोहरे माई लगे वरहन लइके, कहो तो जब तुहा कुटवाई देई, अब तुहा जौन तहार जरूरत हमरे लगे निकल जाई, जौन आए हो घबरायो ना दहिजरा के पूत, जा भाग यहाँ से। बताओ ले हाल, यह जमाना है भैया, केहू के मददो करब गुनाह का अपराध बाटे। अरे बड़की जिज्जी, आज पूरब टोला कराही चढ़त बाटे, दखिनाहो चढ़ाही है सुनेन है। अब बहिनी हम 12 मास नाई चढ़ाइत उढ़ाइत कराही और कराहा, हाँ, हम उहे चढ़ाइत है चैत और कुवार, बस ओकरे बीच में हम नाई चढ़ाइत उढ़ाइत है, हाँ, नहीं के कराही और कराहा। अरे कलुआ, ई आम कहाँ लइके जात है रे? बड़की अम्मा, अम्मा कही है कि लइ जा अपने बड़की अम्मा के दइ आओ, बड़की अम्मा गुरम्मा बनइहैं। अच्छा, आ हमार हिस्सवा, ऊ कहाँ गए? हमार हिस्सवा नाई लायो है? तहार हिस्सवा दखिनहा काकी के घरा धरा बा, आए लइ जायो। ऊ का है ना कि कल्हिया बहुत कस के आन्ही आए रहा, बहुत तेज बयार बहत रहा, तब वही में गिरा रहा कुल, तब अम्मा कही कि लइ जाओ, दइ आओ। चला ठीक है कल्लू भैया, लइ आयो तो बहुत बढ़िया किहो, गुरमो बनाई दियब, आ थोड़ा वही में से अचारो बनाई दियब। हाँ बड़की अम्मा, बनाई दिया, खूब नीक का बनाए, तब हम चाटी चाटी खूब खाब, ठीक है? हाँ दहिजरू के पूत, खाबो काहे नाई, वैसे खात है तो का दिहे हो तब नाई खाबो, तब तो औरो खाबो। जा ललका बहिनी, तुहू है जस बतकही करत ही, मना लड़िका हो केतना खाई लियई, लइके आइल बा एतना हौसला से, बनाई तो काहे नाई दियब, दियब रे कलुआ दियब, खाई लिहे, जेतना मन कही ओतना खाए, तोका खाए खातिर नाई घटी। लाव लइ चल पहिले घरम धर काटी वाटी, और हरदी उरदी उकरी तनिका भर लगाई वगाई, और साज के धरी तब लगे खाए। अच्छा ठीक बा जिज्जी ना, चली नाई तो दखिनहा किहाँ धई दिहे बा ई कलुआ, वहीं से ओकर लड़िकवे जो रहेन, बड़े कुल उजड्ड रहेन, वैसे खाई के चट्ट कर ढरिया। चली हमहू लइ आई, नाई तो हमार वहीं से खतम होइ जाई। चली थे जिज्जी ना। ए अम्मा, पकड़, पकड़ जल्दी, बहुत तेज गरहू लागत बाटे।